कहत ही तो कैसे फूली है? ए, हाथ तो ना पकड़ा। अरे हमार जोतई के रहन, चला हम तोहका देबै हो। ना, टिकुली देख के हम जोते ओते ना जाबे। जान दिए है? आज हमार बड़ा कुछ खाए के मन कहत रहन यार। का? खीर और पूड़ी बनाऊ तू। खीर और पूड़ी बनाई? तोहर खीर और पूड़ी खाए के मन कहत बा? हाँ यार, बड़ा मन करता है। लियाऊ तू, बनाऊ तू। लियाइत, बने त देबे करित हम, लेकिन न घरे में चाउर आए, न चीनी आए, न दूध आए, कुछ हइयो त ना बा, कहाँ से हम बने तोहका खियाई? एक काम करा। बतावा। जा पड़ोसन से मांग लियावा। बाकी कल बैंकिया खुली, तो पैसवा निकाल के कुल बंटवाई दिए। अच्छा। सबका, हाँ, सबका कर्जा दे दिए। तो ठीक है, हम जाते लेके आवे हैं। हाँ, जा। हाँ, ठीक है। चला भाई, मेहरारू हमार गए, तो आराम चलते ही लेट आई। लिया भाई, बढ़िया खाई पी। ए दीदी, घर में हाँ? हाँ। हमका हो तो तनी चाउर दे दे तू। चाउर हर दाईं लइ जात हो, अब पहुँचौतू ना, हम चाउर और ना देबे। चाउर? अरे दीदी, ऐसे जिन बोला, जानत यहाँ आई, उनका खीर खाए के मन कहत बाटे, उहे चाउर ले आई है, तो हर दाईं देबे, ऐसे ताना जिन मारा। तू हर दाईं लइ जात हो, तो मनसेधू कमात रहत परदेस है, तबो नहीं पहुँचौतू। तू ताना काहे मारत है दीदी? अब घरे में नाय रहन, धान नाय दरान, ही मारे चली आई ना, तो हम दई तोहरे यहाँ उबई न करी, हम खुद आई। ला चला, अब केरी दई देबे, फिर अउबू ना देबे। ठीक है दीदी, ऐसा जिन कहा, ठीक है, लई आवत दे, चली उनका पहले बना खियाई दे, बताई हम। हमार चाउर पहुँचाई दे। ठीक है, ठीक है दीदी, हम पहुँचाई देब तोहार चाउर। जात है यहाँ, घर पहुँचाई देबे उनसे कह के। चाउरे खातिर। ए बिट्टी, केहू है घर में? हाँ भाभी, बोला। हो तो हमका दूध दे दे तू बिट्टी। तोरे कुछ जुहात नहीं का? तोहर मनसेधू कमात है, तू दूसरे के मांगे आवत तू है। ऐसे काहे बोलत है बिट्टी? हम तोहार दई न देबे का? हम देखे सबके तू मांग मांग बनवत हो। मन, अब का करी बिट्टी, आई है, हम अकेल कैसे धान दराए, तू ही बतावा। अच्छा, हाँ। भैया कमा के आए, तब झुमका देखा, ये तेरे लटकाए बाटू। अब तू हमरा झुमका झुलनी सब पे तू जाती, तू सही में तू बड़ी बेकार बिट्टी है भाई, ये तो अच्छा, ले भाभी, ले जा, गुस्सा जी, ले। हाँ, देखो तो दे देना, हम चली ले, जाबे। ले, ले। जा। ले गुस्सा। तोहार लौटाई देबे, ठीक है? हाँ, जा। ठीक है भैया। बहुत छठी भौजाई यहाँ, इनसे भगवाने बचावे। कसो दीदी, घर में यहाँ का हो, बोलत नहीं यहाँ? अरे तू बहरवा दीदी, तू आवा। बड़ा मुश्किल से काटत यहाँ दीदी। आए बहिनी, अब तू हो। का चाहे? चाही का, बस काम से आए रहे दीदी तोहरे कौन काम बा, बतावा? होए तो चीनी दे दे तू दीदी। अब पता नहीं आए कि ना यहाँ। अरे देख तू ऐसे काहे बोलत है बहिनी, हमरे उन खवैया है खीर, ये मार हम चली। खरीद रह सकते हैं का? अरे अब पैसवा नहीं मिल पाब, उनकर सेठवा लगाई, अब का कहते तबे होई पाई दीदी, अब ऐसे पता नहीं यहाँ कि नहीं, देख अरे देखा घर में देख ले बहिनी, अरे जा तू मोर बहिनी। देख ले तो। जाना ते हमकर मन आज खीर खाए कही देवे, तू अंधेर करत है। खरीद ले ना। खरीद लेबे कर बहिनी, तू तो ताना मारत हा, लौटाई देबे जानू। हाँ, कान कब लौटाबू? हाँ हो दीदी, भले जा, ठीक है, देबू हो छोड़बू। ए दीदी, जानत ही है, ई तू इतना चीनी दे ना, तो हम डबलिया चीनी देबे। अरे तू हमरा दे दे हलवा। सही, ऐसे काहे बोलत है दीदी? इतना होत ले ले अपन चीनी, समझू? एका दुगुना लेबे तिगुना। हम तोहका इकट्ठा 2 किलो बेसन दे देबे, हाँ, ठीक है? दे दियो। हाँ, जाते तनी खीर बनवे तू के मांग के बनाऊ, तू खरीद के बना ले तू। ए दीदी, तू कहता, तो कहत खीरियो बने के भेज देब दीदी। हाँ, चल तैयार दीदी। खा लिया तो भेजू बाद में। ठीक है, ठीक है बहिनी। कैसे, रुक, रुक, रुक। का बा हो? कहत ही तो कैसे फूली है? ए, तू तोहार दिमाग खराब बा। तू ही तो खीर खवासा रहा ना, इहे के मारे तो देखा तो हम चाउर ले है, दूध ले है, चीनी लेके आए हैं। हट पगली, ऐसे लटका चली और हम सोचे हैं, ये कैसे होई गया? दिमाग तो खराब बा का, ई सोचा पहले हम गए मांग के लेके आए तो फुलाए है आगे, समझे? सही बात, उहे हमहू नहीं समझते कि इतना जल्दी कैसे फूल गया है राम कुमार जी। ऐसे जिन कहा, ठीक है, जब तुहिन कहे लगबे तो चार मेहरारू और हमका बदनाम कर देंगे। अब का मांगे इनके लाई आई यही। चल, चल, ठीक। चलते खीर बनो, ठीक है? ठीक, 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 ठीक। का बताई यार, इतना देर से इंतजार कर रही, कुछ अबे बनी कि नहीं बनी, खीर बनावत है कि का बनावत है, हमें समझ नहीं आवता है। सरवा भूख इतना तेज लगी है, हालत खराब बा, एको मशीन काम करत नहीं बा, खाना बनबे नहीं भागे। का कसी? अरे खिरिया अब खाए ले बनाए ही। बनाई लिहू? हमेशा छापे रहा था दिमाग के जना। चला ठीक है, बन गया। और ना तो काम एक मारत बुलावे आई ही ने। चला ठीक है। आवा जल्दी। चला, चला यार, बहुत तेज भूख लगी है। कैसा भैया? हाँ। हमारे सामान ले खातिर। सामान लेबू? हाँ। पैसा लियाऊ? तू पैसवा के जब होता तब पैसवा के पीछवा तू परा रहा, ते तनी नीक मेहरारू आ तो कहे का नाई देखाता है। तो मेहरारू देखी हम अपन धंधा चलावत ही, मेहरारू से का मतलब है? अच्छा सुना, इहे चाहिए। इहे लेबू? हाँ। तो इहे अच्छा लागत का? इहे देबा? आ देब काहे ना? तो दे। पूरा डिब्बा कितने में बा? डिब्बा तो 80 रुपया का है। दे दे। ठीक है, हम जाते घरे। कहाँ घरे जाती है? तो का करबे, तोहरे लगे रहबे का हम? पैसा हमका चाहिए, चाहिए आज। का तू पैसा पीछे पड़ा, पैसा तो हाथे के मैल आटई। हाथे के मैल होत ना? और का? तू ले दे हो तू। जहाँ ऐसा कहीं झारब ना, तो झउआ भर पैसा गिरी हाथे। बहुत पैसा गिरी, उधार ले जा, जा खात जा, पैसा बताओ, जहाँ मर गया। ए दहिजरू नाती, कायदे से बोला, हम बता देत, उधार ले जाई, तोहर देइत नाहीं, काम पटित नाहीं करित का हम? कै दाँव देहे हा? जैदा तू मांगे, तै दाँव देहे ही हम तोहका। अबे काल्ह लगो, परहो लग गयो, अब बताओ तो पैसवा नाहीं देहे का? ओका नाहीं देखान का, तो रखिए मोतिया बिंद धइले रहन का? हमका हमार पैसा चाही। हाँ, तो ई वाला पैसा चाही ना, तब हम दे देबै, ठीक है? अब भाई नहीं, सुना पहले। ए, हाथ तो ना पकड़ा। अब भाई उठा, दे मारा, पैसा चाहिए हमका। आ, देखा था ना, मार फाट जाए भाई, तोहर हाथ छोड़ दो, हाथ छोड़ा, हम कहते हैं। पैसा देबू ना देबू? केस कइ देब हम। केस करा, चाहे जौन करा। हम कहते केस कइ देब भाई हम। पैसा देबू नहीं तो बतावा। हम दे पैसा, पैसा छोड़ा, हाथ, हाथ, पैसा चाहिए हमका। तू बतावा, तू अपने रंगदारी दिखाता ना, छोड़ा का? लेके जाते हैं, पैसा बहन दे देबे। अरे सौदा हो चाहिए, बात टीवी टीवी करबो करी। हट तक मर गया, हम बताई देते, भचर भचर अरे भाई, हम जा लगी। हैं? धक्का भाई सब। का चढ़ बैठ पे दहिजरक नाती? तो अपन पैसा लेबे, जान लेबे केहू मनई के। हाँ, पैसा मैं ले चला। चुप रहा। बाचर भचर मार बोले पर अरे दहिजरक नाती नाती। कि लाठी भी है, यहाँ चली है लड़, यहाँ कसर कसर करे। पैसा न कौड़ी दे, चली यही लुगा उठा झरिया जाते बस, सेठवा खिया उबारू वाला चली जाऊ बस। दहिजरक नाती बोले जिन मनई मन ना कर, फोड़ जाओ, फोड़। चली जाओ ना, ये देखत यार लोग, फेंक के मारो, पकड़। फेंक के तू मार बता, तू दान तू जो ना है ना, फोड़ जाओ, भाव। जा पैसा, तू कहूँ मिल जाओ, अकेल सुर करे तो जा। थक रहा बे फिर। तू जा, जा, जा। ओ, थक के। जा, पैसा जी नहीं कहूँ मिलबो तो दई मार तो ठिकाने आ जाई हो, जा। ज्यादा तो बोले ना, तू हम रह जाई। चली जा, जा। कोई ना बता, जरूर ना के तो। अच्छा, जा, जा, भाग जा। आ, ज्यादा ना बोले। लड़ासी भाई रहती है जब देखा तब। कसवा भड़काऊ? का कहू? अरे हमार जोतई के रहन हा। अरे हम खाली ओली नहीं है भाई, जाब ओब ना जोते हम। काहे? अरे समय नहीं बा, देखत क्या हमें पूछते यही ले आके खड़ा करते हैं। अरे तो काम तोहका देबे न का? तू कहाँ दे पैसा वैसा? एक तो तोहार खेत ससुर झुरान और उखर बाटे, मारो मत दुनिया में घास जामी है। ऐसे कैसे बोलता बड़का, तोहरे शर्म नाहीं लागत बा का? तू बतावा। कैसे फार सार हमार टूट जाए, हम जोते उते न जाब, जा चल दे। हमरा कन जितना बस मस्त जोताई ना तो कौनो खेते में जोताई, समझे? नहीं, नहीं, उ जोता दे, उ मार दुनिया में घास जामी है, उ छोड़वाए दे जाए के। सब साफ बाटे हमार। अरे हम देखे रही, तू हमका जी बतावत है उरी दुनिया भरे का। ए बड़काऊ, चलबा कि नाहीं? भचर भचर ज्यादा जिन बोला, समझे? अच्छा तू जा यार, दिमाग खराब कर दियो सुबह सुबह आए। सुना बड़काऊ हो, चला हम तोहका देबै हो। नहीं, तू पैसे नहीं तो अबे हुदाक नहीं पैसा दियो, फिर आया है यहाँ दौड़ के अबे कहाँ हमका सब पैसा मनइयन बदनाम कइ डाए हैं, पैसा नहीं देते, पैसा नहीं देते। पैसवा कहाँ दिहू हो जाएंगे? चला हम देबै तोहका। हम ना जाब अब तो। अरे देबै हो। नहीं, हमका ना चाहिए, जा तू। ए बड़काऊ, ऐसन जिन बोला ना, हमार खेतवा झुराई जाई। अब हम का करी, दुनिया में घास गया, ओका के जोती, कहाँ? आलू निकरा बड़काऊ, हम पूछ रही, हम का बतावत यहाँ तो। इतना बड़का बड़का आलू निकरा बड़काऊ, तो हम का कही, तोहरे भर शर्म ना, हमार, बताओ, मेहरारू देख के तोहका ना जोते के कहत बा। नहीं, देखा, ऐसा है। हाँ। तू जाए अपन काम करा, अब हमका जी परेशान करत। ए बड़काऊ, कहते ट्रैक्टरिया हमाइन बैठ के, हम सिखाई देता, हम चलाई। तू का ट्रैक्टर चलाबू? अच्छा, तू हटा हियां से। जब जब काबा हारन दबावे हो, बड़काऊ। अरे, तू हारन सारन दबावे के रहा गया। जा उनका पकड़ ले। केका पकड़ ले? अरे, इनका अजी पकड़िए, हाँ, उन्हें पकड़ ले, जा जोतवा ले। का बड़काऊ तू मारा त हमारे सल्टी कई डावत, इतना बढ़िया तोका मेहरारू देखात ही ब्या। चल के महनाई खुशी खुशी में आलू खेत जोत, तू कहत हमरे खेते में घास। का बड़काऊ ऐसन कहबा का तू? और का बताई तो का? का बताऊ बा, देखा त हमारे से खेतवा झुरा जाई बड़काऊ, ऐसे जिन बोला ना जानत पर हमार ओन चला जाई त कैसे होई फिर? कैसे नहीं बतावा, पहले तोहार में गोहूँ ओदाव काटे रहे, नहू पैसा दिहो। हाँ। जोते रहे ओदाव, उहो नहीं दिहो। हाँ। आई तू आया, हमका मीठी मीठी फिर गोली दे। आ तोका इकट्ठा ही दे देबै हम। तू चला। नहीं, नहीं, तू हमका जी बतावा, हम इतना नहीं है कि बड़ी शौकीन यहाँ पर हमका, हाँ, टिकुली देख के हम जोते होते ना जाबे, समझे? ए बड़कऊ, ऐसे जिन बोला ला, टिकुलिया चार खेदा हियाँ लगाई लेता है, अब टिकुलिया ना देखाई, समझा? चला हमार जोत ही दे। नहीं, ना जोते होते तो ना जाब भाई, बता देते ही तोका। ना जोतबा? ना जोतब। हमार ना जोतबा? ना जोतब। ना जोतबा तू? ना जोतब, जा। कैसे ना जोतबा बड़कऊ? ऐसे ना जोतब। तो जबरदस्ती है का हियाँ आया है? तू के थके है यार? हम न जोते जाब भाई, मार दुनिया बताओ तही घास या फार सार हमार टूट जाई तो का आया है यहाँ। रेत दे फार। गेहूं कटाई नहीं देहु, कुछ ऐसा नहीं देहु। रेत दे। का कटहल रेत देबू बतावे चलिया। दाई दे। चलता जोत दे। नहीं, बिल्कुल नहीं, पुराना पैसा दे तो जोतब। ले आके पहले दे पैसे। ना जोतबा? ना जोतब। ना जोतबा? नहीं। जा, ठीक है। पुराना पैसा दे देबू तो चल भाई जोत देबे हम। भगवान करे तोहार ट्रैक्टर पंचर हो जाए। कैसे पंचर हो जाए? ऐसे। तोरे मनाइस हो जाए का हमार ट्रैक्टर? भगवान करे पंचर हो जाए दहिजरी। ये शरापित जे हियाँ चली जाओ चुप्पे। शरापत का तू हूँ साथे चला दे दहिजरी के नाती जा। चली यहाँ टिपिर टिपिर का जनी का आया यहाँ सुबह सुबह मूड खराब कर दी। पैसा तो नहीं दे क्या? पैसा ना देइहैं, चली यहाँ कि जोत दे, जोत दे। कितना जोत दे, पैसा एको नहीं निकलता है।